हमरे सैया है देहाती, हम शहर क लड़की, हम शहर क लड़की, हम शहर क लड़की। साड़ी खोसहु न जानी, हम शहर क लड़की। का रे बैठुअली, का शहर क लड़की, शहर क लड़की गाय ढारती है? और शहर क मुँहो नाई देखे होबू, का जानी शहर क मुँहो देखे होबू कि नाई? शहर क लड़की, शहर क लड़की गाय ढारती गाना। का ए बड़की जिज्जी, ऐसे बैठी रहन, थोड़ा पहिले के बात आइ के मन में, गुनगुनावे लागन, और का करी सकती यार बैठ के। और बताओ अपन हाल चाल। अरे ये ढड़काहा दीदी, सुने रहन है तू मेला देखे गए रहू कामाख्या देवी, और रहिया में कौनो दिक्कत उक्कत तो नाई भई दीदी? वहाँ मजा आए, देवी जी का दर्शनवा बढ़िया से होई गए, भीड़ भाड़ तो नाई रहा दीदी? और बताओ काव काव किहू दीदी, कुछ लाई हुए नाई खाए हुए का? अपना खाई लियो, हमरे लोग खरती नाई लाई दीदी। अरे का बताई रे घपरगुदनी, अरे आधे रहिया में पहुँची रहन है, अरे ये बताई, अरे रे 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 रे, आन्ही आवे लागल, अरे गड़िया के समनवा एक ठो पेड़ गिरा फर्र से, हम तो कही दादा भूत ऊत हुए का, ऐसन रहा पेड़वा बहिनी, चर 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 टूटा, हम तो दादा डर के मारे जियरा सकर सकर हुए ला। अरे बहिनी, डर के मारे दिमागवा एकदम सुन्न बुअली गए। हमार तो एकदम जियरा करेजवा लागत रहा, डर के मारे फाट जाई बहिनी। अरे दादा, बड़ा डर लागत रहा, ऐसे जियरा धक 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 उछलत रहा है। अरे ये बैठुअली, जानत है, एक ठो मार मूती आवत रहा है, एक ठो उड़ी के वही ओरियन से टीना, वही मार मुतिया पे गिरा, मार मुतिया चरचराई के बैठी गए। भागो जिज्जी, तोहरे कहूँ नहीं आवत, मार मूती कहती हैं, मार मूती नहीं है, मारुति। अरे भाग पदनी बैठुअली, अरे उहे मार मूती, देख फिर मार मूती निकल गए। का कहे है का? मारुति, हाँ मारुति। घपरकुदनी रे, बताई, अरे जौन पेल्हरुआ क माई बा 90 साल का, ओकर कौन जरूरी रहा जाए का? अभी बताओ, कैसे जाओ? ओका लई नहीं जाए चाहत रहा है, गए रही मार नरक मचाई दिही, तर के ऊपर, तर के ऊपर मार दहरे में दहरा, दहरे में दहरा लगाए रही है। समोसाओ खाई, जिलेबियो खाई, और चार पाँच ठो पुड़ियो खाई, मन का पतोह बनाए के दिए रही पूड़ी सब्जी, उहो दहरी गई। हम कहन, "ए बहिनी, इन्हें जादे खियाओ आओ ना, हमरे डेरिये लागत रहा है। अगर कहूँ वही राती में टट्टी पिसाब उनके लग जात, तो कहाँ के लइके जात अन्हरिया राती? बताओ ई, बताओ दीदी।" अब बताओ, अगर वही छिच्छी लेदरा मचाए होती, जौन दहरी पे दहरा लगाए रही है, तो केकर वह नरक हुअत? पतोह उनके गईले नाई रही है, हमरे सब के साथे गए रही है, नरक वह हमरे सब के तो हुअत। अब बताओ, बताओ घपरकुदनी, केकर नरक हुअत? तो हम कहन, बहिनी, जादे इन्हें खियाओ पियाओ ना, हमार तो उनका खवाई देखी के हमार दिमाग सुन्न होइगे कि दादा, ये का यह उमरी में यतना पचइहैं कैसे, जवाने के फेल किहे हैं एकदम से। अब बताओ, हमन के फेल कई दिही रे बुढ़ियावा। हम तो कहन कि दुई चार पूड़ी खाती होई, उ तो खाई गे 4-5 किलो के बराबर। हमार दिमाग एकदम से सुन्न बोली गए। अरे जिज्जी, ना रे जिज्जी, हमरे तो पेल्हरुक माई खवाई देख के एक ठो गजब के गाना आवत बा, कहो तो सुनाई। अरे जिज्जी, उन्हें जाए के जरूरत नहीं रहा है, फालतू गए रही वहाँ नरक मचावे सबके। अगर बताओ, अगर उनका साया या अगर कहूँ खराब होई गए होत तो बेइज्जती केकर होत? मेहररुअन के तो होत, वहाँ में मर्दो लोग तो गए रही ना। अब बताओ, केकर बेइज्जती होत? उन्हें जही नहीं चाहत रहा है। अच्छा, गनवा सुनाओ, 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 सुनाओ। अरे मौके पे चौका लगाए जाओ, फिर न आई मौका। अरे मौके पे चौका लगाए जाओ, फिर न आई मौका। अरे जिलेबी समोसा गमकाए जाओ, फिर न आई मौका। अरे मौका पहिले ई बताओ, हम तो सुने हई कि वहाँ के कामाख्या के वहाँ गुड़ के जिलेबी बड़ा बढ़िया मिलत है, लाई नाई का? नाई रे, घपर कुदनी भतार काटी नहीं के, जिलेबी खइहैं। अरे हम तो सोचे रहे ना लइ चली, बाकिर हम सोचेन अगर ना लइ जा तो जौन दुनो डैनिये हैं, डैनिये हमरे किहाँ, हमार जान खाई लेइहैं। यही नाते 1 किलो बन्हवा के ला हई। अरे जीजी, दुनो भुजरिन के ना दियो, पहिले हमरे सबके दियो खाई, भुजरिन जाए भाड़ में। भुजरिन का जिलेबी खियइहैं, भुजरो लोगन कपारे बैठ के मूंग दरती हैं, जिलेबी लाए हैं भुजरो लोगन खाती, हमरे सब खाती नहीं कहीं कि ला कुछ लिहे चली, भुजरिन के एतना डर पड़ा बा। अरे नाई रे, उ भतार काटिन के का डेराब, लेकिन हम कहन ला लिहे चली, तो नहु हम खाई लेबो, दू ठो लड़के हैं, एक एक ठो पाई जइहैं, और नु भतार काटिन नाई कहती कि बड़की भौजी गए रही हैं मोटका, कुछ लइबे नाई किहीं, जौन बूढ़ा है, बूढ़ा डाइनिया, और कहती गए रही है, कुछ लाई तो नाही, ई नाते कहन कि ला लिहे चल। हाँ, तोहन खाती कंगन ला है, बतायो ना कौनो से, बड़ा बढ़िया कंगन बा। ठीक बा, चलो अबे काम उम कई लिहा जाए, तब अबे आराम से तब खोलब कल्ले से कमरा में, तब देखे, नहीं तो अन्य दुनो जनी हैं, भतार काटिन देख लेइहैं तो नागिन होई जइहैं, जीव के कंटक। अरे जीजी, अपना तो हइये है, और जौन मछरी के छावर है, मछरी के छावर, उ जो अगर 10 ठो हैं, जौन मछरी के छावर, अगर उ देख लेइहैं, तो हमरे सबके जिलेबी चुरखुनियो ना मिली, चुरखुनियो। कल्ले से हमरे सबके दई दियो, तब ले जाके बहरवा देखायु। अरे जीजी, और जौन है भतार काटो नहीं के, भतार काटो बिलगौना, पता नैहरे के बरम होई जाए नी, कौनो चीज देखे नी, भतार काटो, भतारे किहाँ जइहैं नहीं, डेरा ही डारे रहिहैं, कौनो चीज हमरे सबके देखिहैं, खा बिपद्दरो किहे रहा थी एकदम से भतार काटे नहीं। नाई रे, घपर कुदनी बैठोली, ला है, तनन खाती तो लैले है। अरे तनने हमार बहिनी समान है, बहिन हमार देवरान नाई हो, बहिनी हो। कैसे तनन खाती नाई लौतन? बताओ, बताओ कैसे नाई लौतन? आ उन्हने भुजरिन के नैहरे के बरम होई जाएनी, कौनो चीज देखिहैं, भुजरिन उन्हन खाती का लेके आई? सुखे दुखन साथे तन्हने रहत है। बता, बता, तन्हने साथे रहले, उन्हने तो थरिया भर खाई लेइहैं, आ डेकार मार के बाहरे चली जइहैं। मने भुजरो लोगन खाती का लेके आई? आ वही थरिया में धई के लाही डेहरा के नीचवा धई दिए है, जब अस्थिर होया, कल्ले से जाके देख लियो, कौनो जानी ना पइहैं, जानी नाही पइहैं, एकदम से ना जानी पइहैं। ए जीजी, चलो अब धीरे से देख लिहा जाई। हाँ, चलो अब जब अस्थिर होआ जाई काम धाम कई के, तो देखी के आपन बक्सा में धई लिहा जाई, ताकि केहू पता ना चले। चलो ठीक बा दीदी। ए हमार प्यारी प्यारी दीदी और हमार प्यारी प्यारी बच्ची लोग, छोट छोट जे हुए ते हमार बच्ची, और जे बड़ा हो ते हमार जीजी। आप लोगन से हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा कि अगर ई वीडियो अच्छा लाग हो तो एक बढ़िया सा लाइक कइ दियो और बढ़िया बढ़िया कमेंट लिख के भेज दियो और चैनल के सब्सक्राइब कइ दियो और शेयर भी कइ दियो अपने सखी सहेलर के लगे, ताकि वो सब भी वीडियो देख के थोड़ा सा मनोरंजन ले सके।